वोट मांगे के होई ना, भैया, भौजी, दीदी कहिए सबका, और जीते के बाद ना चार गारी गरियावत है। अरे बतावा, गाँव वाले साले नोट ना दे। नहीं, प्रधान ऐसा ना है, अच्छा, जस कहा था। तू जानबे ना साहब, दवाई ववाई छिड़के ना, ये कहते अब की प्रधान का जिताया जी, नया प्रधान बना। हम तो भैया उन्हें को वोट दे। अरे रुका भैया, काहे आती है? तो का के गंजे में दवाई मारे का? जो भी आई गया है, बतावा, कनिया कमजोर है, 20 लीटर टंकी ढोवे पर। ए, सफाई कर्मी। का बा भैया? ई बतावा, एक हफ्ता से तू गाँव में नाहीं दिखाई पड़ता है, हैं? का बताई यार, एक हफ्ता से हम अपने घरे ना जा पावत है, गाँव का घंटा देखाब। अरे तो घरे जाए का जरूरत है यार? तू नौकरी पाया यहाँ साफ सफाई करे बिना कि जौना घरे रहे बिना है? बताओ, हमरे पड़ोसी से रोज झगड़ा होती है, पानी जौना उनके दुआरे चला जाता है, नाली हमार फट गया है, ओका के साफ करे? अरे यार भैया, तू खुदे कइ ले जब झगड़ा होती है। अब काहे हम कइ ली यार? तोका सरकार पगार केथा बिना देती है? साफ सफाई करे बिना। हाँ, तो के करे साफ सफाई? तुहिन करबे। हाँ, तो यार, अबे प्रधान खिया जुटा रहे एक हफ्ता से। का? प्रधान खिया? हाँ। काहे प्रधान खिया जुटा रहा भाई तू? अरे यार, प्रधान एक्खे मड़ई छवाए हैं। हाँ। ओकर जौन सब उसरियाइन भा, उहे सब साफ करत रहे। अच्छा, मतलब उनका तू अब उहे है, का बताई तोका, कहाँ है प्रधान? प्रधान अपने घरे होइहैं, आज हम निकल जो ना कुल दवाई मारे, इतना शिकायत हो गया है हमरे खिलाफ, का बताई, नौकरी जाए पाई है। हाँ, तो एक शिकायत हमहू करब, रुका तो प्रधान से मिली थे भाई हम। अरे यार रुका, शिकायत उकायत न करे भैया, नलिया भाई हम आवत ही दवाई मार के साफ कर दी। हाँ, तो नलिया साफ करे, लेकिन हम प्रधान से मिल तो ली। क्या बतावे, जीव भी आ गया। एक तो सफाई कर्मी 11 बज गए, उनका अता पता ना है कहाँ चला गया। आवत न हमका तो अंते चला गया। का हो प्रधान, ई बताओ सफाई कर्मी का करे अपने खिया रखे रहत है यार तू? ई बताओ प्रधान हम आई तू? नहीं, प्रधान तो तुही ना हा, लेकिन तोहका बनाए के बा। अरे यार बनाए यार, सफाई कर्मी हमरो कमो करिहे, तोहरो करिहे, काहे परेशान है? कौन हमार काम करिहे यार? बताओ, पानी जौना बहत है नाली से ओवर होई के पड़ोसी घरे जात है, रोज झगड़ा होती है, किचाहिन होती है। ई बताओ, लाठी चल जे, मूड़ फूट जे, तब सही है? नहीं यार भैया, काहे रिसियात है? या देखा, तोहरन काम बिना बनवावत ही। कौन हमरे काम बिना? अच्छा, मतलब पक्का घर ना दे पावता तो मड़ही देबे तू हमका? अरे यार, दे बिना ना। तो? जैसे प्रधनिया निचकात गया है, हाँ, हाँ। तो परचरवा करबे दिन भे। हाँ। संझवा हो के फिर शाम की ही बैठक होए। अरे तो का ये कर, क्या? अरे तो का कर, हम तो प्रचार करब यार अब की। हैं? एक काम ना करे बात तू हमार, तो हम तोहार प्रचार काहे करब? आवे द सफाई कर्मी, आज का तोहार नाली सफाई करवा देब एकदम। अरे नाली का सफाई कराए देबे यार, पड़ोसी के आज अगर ठिकाइए मार के गिराऊ देब अगर आज अगर टी टी करें। अरे तो यार भैया रिसिया जी नु खुदे अबे तक ना आबे यार, लखत तो है मऊ। अरे यार लखत का आऊगा, दवाई छिड़के मिला रहा रस्तवा में, समझत है कि ना? को हमका भी नहीं बताएन दवाई छिड़कत आऊ। अरे तो तू हो थके यार। अरे गाँव प्रधान है यार। अरे प्रधान है यार, तू को यार जौन आटे काम करे का अधिकार है, सफाई कर्मी है, वो करे काम। अरे उस तो साला वो कामो बताए कोनो नहीं करत रहन काम, आज अपने आप ही निकल गया है। तो कहो। हाँ। एका मतलब बनाए देता है बैठे उठे बिना हमका से। हाँ, देखा ये पेड़ पौधा हरियाली है ना, हाँ। बढ़िया, ये बैठे उठे में अच्छा लागे। अच्छा, मतलब यहीं चले जाओ ना दारू सारू, हैं? हाँ, बटुआ यही चढ़े अब की। अच्छा, तो हाँ, बटुआ चढ़ावा तू, हम तोहरे साथे रहब ना अब की, हमार जान ला दिमाग अरे यार, आउट है। कल्लू भैया, इस जिन करे यार। अरे का करी और यार, अब अरे जो नया प्रत्याशी खड़ा होता है, वही के साथ देब। अरे बैठा यार, काहे रिसियात है? नहीं, का करब बैठ के, हमार गोड़ थोड़ी पिरात है, दबउबिया यार। अरे बैठल है, ये गाठी गात है। मतलब यार, तू जब देखा वही पे हमका खरीदे चाहत है यार, हम छोड़ छाड़ दे, नहीं समझता है कि नहीं? अरे ले जा, बाबू के अपने दे दे, हाँ। अरे यार, ये माहौल रहे, तो हमारा लागत है आपकी प्रधानियो चली जाए। अब की ऐसा दवाई मारब ना, घसिया के साथे साथे जौन आटे मनइवो झुराई जइहें गाँव, बहुत जीव बियाए ले हैं। तनिको काम होए तो कंप्लेन ठोक देंगे सफाई। अरे प्रधान जी नमस्ते। नमस्ते का करी तो है, तो काम हुआ लखत है 2 घंटे से, तोहार पता ना आया है। अरे तो का करी प्रधान जी, देखत नहीं ने, काम तो करते ही है, एक जरूरी काम है। अरे तो ऐसी जरूरी उ कमो ना रहा जौन साफ सफाई करे के हमारा हवा का? एकदम पागल है का प्रधान जी, इतना कंप्लेन हमरे खिलाफ हो गया है, नौकरी जाए के नौबत आ गया है। अरे जाए के नौबत अबे तक कब्बे चली गयो, हम न होइत तो हमरन कारण तो नौकरिया बची है। पहले हमारा काम करबे, पहले ये सड़की के काम करता, रोडे वोडे के। अरे प्रधान जी, देखा तो पता लिखा दे, जौन आटे इतना मसा होइ गया, दवाई ना छिड़की जाती है, कितना मनई बीमार होइ गया है गाँव, कबो गाँव गए पता करे? नाही, तू जात है ना? बस। अच्छा, बतावत हा। का सबके ये काम है, वोट पाई जावे, जब तक वोट न पाए रहबे, भैया सबके गोड़े मोड़े गिरबे। जब वोट पाई जावे, जौन आटे देखे न जावे, क्यों दुआरे के कैसे है, कैसे ना है। हाँ, तो चला, ज्यादा भाषण न दे, ठीक है ना? चल के ओकर मड़हा साफ करा। चला ठीक है, रुक जा, ये पुरौना मार दी ना, पुरौना मार के आवत है हम, ठीक है, दवाई। और एक चीज। हाँ। जौन कलुआ ना आया है, हाँ, हाँ। ओकर नाली साफ करके आओ जा तुरंत, अबे हमरे लगे आ रहा। अरे मतलब नाली वाली ध्यान ना देता है तू। हाँ सर, अटकाए रहबे अपने घरे, एक एक हफ्ता जाए न देबे, कतौ तो कहाँ से ध्यान दे, बतावत है। अरे एक हफ्ता और ओके पहले कह सकत रहा, एक आध घंटा टाइम निकाल के चला जावा करा ना, पूरा ना कहे बैठे 24 घंटे तो हमारे यहाँ काम करत रहा। चलो ठीक है भाई, कुछ देर में जाब साफ कर दिए। ओकरे बाद आवा, अबे धान ढोआवे के हमारे। हाँ, ये जौन आटे गाँव में सब एक सब साफ सफाई करी, धान हो सक, धाने होने के ना है, ठीक है? आप ढोआ ला मनई कह के। तू ना है मनई? अरे तो मनई हम नौकरी करता ही जानता है, फालतू काम ना करी था। मतलब आजकल तू ज्यादा मोटासा हो गया है, ठीक है ना? ये यार नाराज हो गया था प्रधान जी। अरे यार, तू न करबे त के करे बतावा? नहीं, तोहार काम हम करी अब। और के करे? अरे तोरे से तो लेबरो एक आध दू ठे दे दे, प्रधान जी, तू बतावत रहा उनका बस। चलो ठीक है, आवत है। हाँ, आवा, लेकिन मड़ावा जल्दी साफ कर दे, कहा संजय का आज हुआँ बटुआ चढ़े। हाँ, ठीक है, जा, बटुआ लिवार के रखे रहा, आवत है। जल्दी आवा। हाँ। कौनो दिन खोपड़ी खराब होई ना, ई सोवत रही, मुँह में मार दे दवाई, अपनो साफ होइ जइहैं। ढेर जीव भी आइले हैं, प्रधानी का होइ गए हैं, मारे यहाँ अजीरन कइ दे हैं। अरे रुको भैया, काहे मारती है? तोका के कहेस गंजी में दवाई मारे का? एकदम पागल या का? हम नाली क आरी आरी मारत रहे दवाई, गंजी में तोरे ना मारत रहे, ऐसे निकल के जाई तो मारी। तो मशीनी तो ये गंजी खेतों में लेहे बाटे। अरे तो एकदम पगला या का? देखत या मशीन चले तो आवाज न करे। तोका के कहिस हमरे खियावा इनका पहली बात तो? अरे प्रधान भेजे हैं, कहन जा गाँव कुल दवाई मार के आवा। प्रधान तो हमार जू बिया ले बाटेन। और आज के बाद हमरे घरे क आरी बगल देखाए ना पड़े, बता देते। हमरे घरे मच्छर बाटे, रहा दे, ठीक बा? ई घास और जमी बाटे, गोरू खाए का, कहाँ से काट के खलउबे, खउबे हम गोरू का? का बताई भैया, दवाई न मारी तबो दिक्कत, दवाई मारी तबो दिक्कत। जेन के देखा ठोक बजाए के हमका धई देता है, चार बात प्रधान ऊपर से सुनावता है। तो जा प्रधान से नहीं निपटा, ठीक बा? इतने महंगी के बिया लाए के एका लगाए गंजी और तू नाश करे पहुंच गया बाटे, में कचरत बाटे, कितना होए हमन। अरे गलती होई है भैया। चल लड़के निकल हमरे गंजी खेते से। मुंह उठाए चला आइए। का हो? आ गया तू? अब भाई यही आवता है? अरे मारा गोली, पहले हमका ई बतावा, जौन अटे अबे तक ये मड़ई से बहरे ना निकल पाया तू। अरे हम तो इहो कह देन, तू अब भाई गइया का करता है? चला जल्दी जल्दी एका साफ करावा। अरे कराब, साफ करा दी, देखा था पूरे गांव दवाई छिड़क के आवत है और तोसी एक काम ही ना भवा अबे तक। अब दवाई छिड़क के आवत तो ये तो हम तो कुछ करता ही आवा करवावा का। अरे सबका मुँह यहाँ चलत है, अगर हाथ चलाए होता तो मड़ई साफ हो जाओ। चला बोला ना फालतू, काम करा। भगवान करे अबकी ये प्रधान हार जाए तब अब दिमाग खराब कर भाई गए। रुक जा, जा तू अंदर बाहर रहे, काम सब साफ कर देते हैं। जाते हैं। कहो हे हियाँ आवा। हाँ, का बा? अच्छा बताओ, प्रधान नाश्ता पानी बिना का मंगाए रहे? कुछ ना मंगाएन प्रधान, प्रधान तो और चूहुटा हाँ। ये साला का बताई हम। बताओ, इसके तसलो ना, ना कि एक भर भर बहाई दी। कहा तो वही एकदम, कहाँ प्रधान है। बताओ, ऐसा प्रधान उफर पर है, जो ना 5 रुपये बिस्कुट ना, जो ना खवाइन की खाई ले, तू सब पानी पी ले। सही कहा था। हम आए जो ना, हमका कहन चला, जितना गुटखा खाबे, समोसा खाबे, तौन खाबे, तौन तोका देबे। आए के बाद हियाँ कुछ मिलते ना, ना जो ना, तो प्रधान गायब बा, हाँ, जो ना। अरे, अपने जो ना एसी मोलर के ससुरात होई है ना, का जानबे ना तू। वोट मांगे कोई ना, भैया, भौजी, दीदी कहिए सबका। और जीते के बाद ना चार गारी गरिया था। अरे बताओ, गांव वाले साले नोट ना दे। नहीं, प्रधान ऐसा ना है, अच्छा, जस कहा था। तू जानबे ना साले का। हाँ। प्रधान है ना, हम आए, हमका तुरंत समोसा देन, पानी पिया बिना छेना के रसगुल्ला लाए रहे। चूतिया है तू, जान ले, कुछ ना है। सब प्रधान जौन आटे हमर, हम तो जाते जहाँ दवाई ववाई छिड़के ना, ये कहते अबकी प्रधान का जिताया जी, नया प्रधान बना। हम तो भैया नहीं छोड़ दे। का कह रहे? अरे प्रधान, हम कहत ही ना, दवाई छिड़के करे, सब कहत रहे, अबकी नवा प्रधान ना, पुराने प्रधान सही रही है। जौन मार मारब ई बेटवा ना, मैं तुझे ये सुनता ही ना, तो वहाँ पिचार करता है गाँव घूम घूम के। हैं? नाही प्रधान जी, पिचार ना करते ही, गाँव घूम घूम के सफाई करते ही। नाही प्रधान जी, इन कहत रहन जौन आटे, अबकी इनका वोट न देबे, दूसरे को वोट देबे। अरे! अरे नाही प्रधान जी यार, अबकी एक तरफा जीतबे, हमार मेहरारू, हमार लड़के बच्चा सब वोट तोहिन के देंगे। नाही प्रधान जी, इन कहत रहन जब से इनके खिया लागी, 1 रुपया बिना हम तरसत ही, जौन जल्दी सैलरी ना देते हैं। चूतिया का, हमार सरकारी सैलरी आवत का प्रधान जी? गुटखा पनिया ना देते ना, वह। अरे गुटखा पनिया 30-35 हजार कमाता है, गुटखा पानी खरीद के ना खा सकते हैं? अरे प्रधान जी, हम कुछ ना कहत रहे, जितबे अबकी तुहिन, काम कर दे चुपचाप। हम तो करते ही यार, तू कर। आए के बाद मतलब कुल घूम के आए के बाद ये बैठा है ना, जल्दी साफ सफाई कर ली। भाई, अखिया फूट गया है कि मोतियाबिंद हो गया है, दिखात ना है ना। ई सब हमारे ना एक बार साफ करे। कुछ ना प्रधान जी, हम करे साहब, ना कभी ही बैठा है सीधा जाके। यार, काहे के बाद दिमाग खराब करता तू भाई? सफाई कर्मी है ना, तो का भाई, डंडवा से लग जाए, जान, डंडवा से। बस सरकारी जान ला, तू आदमी है, सरकारी हम है। तू कौन सरकारी? तू सरकारी ना, तू दलाली है, दलाल। दलाल ना है, पहले का जल्दी काम करा। ना बे, हमका जानता रहा है। करा हो साफ। फटाफट का साफ करा। फरुआ पकड़ बे। तू करा यार, तू अरे हम ज्यादा तो कहते हैं यार। हाँ तो करा, ज्यादा मुँह ना चलावा। अगर फटाफट सफाई के बाद लीपे क्या है तो का? प्रधान, काहे हमरे के यहाँ भेजे रहे हैं इनका सबका? का करे तोरे के हम भेजे इनका? हमरे गंजिम करें दवाई मार के आए बाटेन, कहन प्रधान भेजे बाटेन हमका। करे? प्रधान जी गंजिम ना मारे यार, वही गंजिया का आई घात रही होमा मारे। सब उल्टा काम करत है ने, जौन करिए सब हमका न भेज पउबे वही जगह पे, इनका भेजबे गंजी में दवाई मारे बिना। गंजी के बिया तई महके खरीद के लाए रहे, पूरा नाश कइ के आए बाटेन, ओकर भरपाई के करे अब? क्यों गंजी में दवाई मारे? परेशान होती है। हाँ, भेजवाए देब ना तोहरे खिया, ये कवैया रे। नहीं, अगर नुकसान आज एक साल से कहत बाटे, कब पहुँचाया? अबे तू तो हमरे खिया गए रहा, कहे तो अगर 10,000 रुपया दे दे, 5,000 रुपया दे दे, साड़ी कपड़ा लत्ता दे दे, कुछ पहुँचाया? हाँ? अरे पहुँच जाए, काहे भी जाए? पहुँच जाए, जब ऑटो दे दे तब पहुँच जाए। अबे ना, अबे ऑटो ना दे, हाँ, अबे हम बिजी रहे 2 दिन से। हाँ, 2 दिन से हमन का कितना भी नहीं मड़हिया छवा पर प्रधान। अब ये देखाबे कि हम गरीब ही। नहीं तो जनता और वोट दे दे। ये चक्कर में जी ना, हम चलते गाँव गाँव में चिल्ला देब कि प्रधान उमन के आदमी ना होए। सब यही कारण होता है। हाँ, अब हम का करे प्रधान? बोले थे, तू जैसे जैसे कहा था वैसे वैसे उ करत है। करत नहीं, उल्टा काम करत है। बताओ, गंजी में का जरूरत है इनके हिले के? कई प्रधान तो भेजे बाटे, जब ओकर नाश होए तब तो हमका सुने, हमरे खिया आए वोट मांग दे। अरे भाई, तू सुबह साफ करा यार, हम जल्दी घरे में मूड़ फिरा ला। कर बे साफ।